तो कब इहो बताए कोई? हाँ। जैसे उनसे बतिया तो वैसे हमहू से बतिया के देख ले। दो चार दिन ट्राई कर ले, पहले का बात, पहले इस्तेमाल कर ले, ओकर बाद विश्वास करा। का हंसत गया? सही कहत है, मजाक नहीं। तेरी खूबसूरती का मैं दीदार करता हूँ। अरे पगली, वाह वाह कह दे कर कम से कम। वाह, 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 वाह। तेरी खूबसूरती का मैं दीदार करता हूँ, जब जब तूने कुछ मंगाया है, मैं दुकान पे उधार करता हूँ। वाह, कितनी घटिया शायरी। अरे तोरी माँ का, इतना हम घटिया शायरी सुनावत है तोका हम? हाँ, अरे अच्छे से सुनावा, प्यार वाली। तेरी याद मुझको रात 12 बजे तक आती है। तेरी याद रात को मुझको 12 बजे तक आती है, उसके बाद सो जाता हूँ, नहीं याद आती है। ये बहुत निक नाई है। तो? कौनो और अच्छा शायरी सुनावा। तुम्हारी जवानी का रौनक देख के लौंडे फिसल जाते हैं। वाह, वाह। तेरी जवानी को देख के पूरे लौंडे पिघल जाते हैं। बिना मेकअप के रात 12 बजे के खड़ी होकर देखो, लौंडे डर के हिल जाते हैं। अच्छा, ये सब छोड़ा। हाँ, का पकड़ी? कुछ नहीं। और? खाना वाना खा ले है? हाँ, खा लेन घिउ रोटी। अच्छा। कोहड़ा के सब्जी बना रहा, हमका मन भउबे ना लागत कोहड़ा के सब्जी। तो घिउ रोटी रखे रही, धे लपेटे, बूढ़ा भेजी रही मरे। धे रोटी में लपेटे आराम से, बस मजा आई खाए में। तो बताओ, अपने घरे कब लिया चलबा घुमावे? ए, हमारी तरफ से वहीं चला तू। तहार जो नहीं, मैडम। मैडम का करी है पगलो? ई है, तोहार शकल ऐसे देख लेला जैसे अखरोट लागत हमका। अखरोट? काहे, नीक ना लगती का? नहीं, नीक लागत हो, लेकिन ढचवा ऐसे अखरोटे कान है एकदम। अच्छा। हाँ। ओहो, ये मतलब इलू इलू होता है। रुका, भौजी के लिया के आए थे, बताई थे। इस तरह तहार आदत ना सुधरे। भौजी, ए भौजी। का भैया? तू हियाँ बस ये गोबरे भरबू और कुछ न करबू। का बा भैया, इहो करब तो जरूरी है। भैया के लखे? अरे भैया, तोरा कहाँ भाग जात हैं जौन उनका हम लखाए जाई? हम देख के आवत है, बतिया में झोरे यहाँ पड़ोसन से। सही? और का? तू मजाक करता है, उनके ऊपर विश्वास बा, इस तरह होइ ना सकत। मजाक ना ही आला बात। सही कहत है तू? और का, हम अपने आँखी से देख के आवत ही। अच्छा, कहाँ बाटेन? खेतवा में बैठा बाटेन। चल, हमका देखावा तो। चला। रतिया में 12:45 बजे उठा रहे, जानती है। बदरिया जवन तड़कत रहे, तड़र, तड़र, तड़र ना, बहुत तोहार याद आवत रही, जान ल्या। उहे भुताई बगिया वाली याद आवत रही। अच्छा। हाँ, जब मुलाकात होत रहा भुताई बगिया में, उहे बहुत याद आवत रहा। याद है। काहे उठा रहे हैं रतिया में? उठा रहे, थोड़ा जिसम मुआयना करत रहे है, मतलब रात के। अच्छा। हाँ। अच्छा, ये बतावा, तोरे माई के पता लग दांत हिलत रहा, का बा, टूट कि ना वो भी? हाँ, टूटा तो। कहत रहे एक दिन भैया चला तोड़वाए आओ दतवा, हम कहे ओकर राज अपने आप टूटिए दतवा। चौभर है, पता चला कोई रोटी न खाए पाई है। हाँ। तो एक काम करा जानती है, हाँ। अपने बाबू का जो पानी ले सामने से चला ही है, ठीक है कि ना? हाँ। हाँ। अच्छा, अबे तो दांत उचरवावे जात रहा उनके माई के, केस पानी दे लाग गया। अरे बेचारा कहीं का थी, कोई धाने में झुराता है, हम कहे आवत लग जा भाई, रात दिन भाई हम अपने के में लागा है। हम कहा था ये नहीं यहाँ पानी ले जाए वाली, इनके घरे में और क्यों ना आए बा? आए? भाई, भाई सुनबे ना करते, मतलब, मिल बह गया है एकदम। हम कहा, माई कहे हम ना रहते हैं बाबू के। इतने दे जानती है, सहराना होत रहनी है, मतलब, सहराना महफिल खुली रहनी। अच्छा? शायरी, शायरी ठोकत रहनी। अरे तू जवन मकरा ऐस बाटा ना, तू का का ऐसी मतलब उल्टा सीधा कुछ कहे का? कुछ कहे ना, ना, जौन सही है, उहे कहे यहाँ। हम अपने आँखी देख लेन, काने सुन लेन, ठीक है कि ना? अपने काने के इलाज करावा, उ कान साने के आज तक हमार बात ना सुनी, कैसे इनके बात सुन लीस? अब फालतू जिन बोला ना, पीछे टंकिया ना, बोर के मारा भी हो, जान ला तो का। अरे फालतू मूड ना खराब करो ना, एक ही थप्पड़ वहीं गिर जाबू खाले, हम बताउ देते ही। तू हमका मरबे, मतलब गलती करे ऊपर से मरबो करबे हमका, मारा। अब आता ही नीचे के एक बात करा, समझे? का नीचे करी? हे, तू भाग अपने घरे पहिले। अच्छा ठीक है, हम जाते हैं। रे, पहले बताओ इनका, पहले बताओ, बतलात है कि नहीं है? अरे यार, पानी मांगे आए बेचारी, धान झुरा दिया है। तू पानी मांगे आ रहो हो? हाँ, सही कहा था, हाँ। सही सही बताओ ना, तोहरे घरे जब तोहरे माई भैया से हम पूछब, बता देते ही। जा पूछ ला, आ सुना, समय पाए बिछाए लू, हम बता देते हैं, ठीक है कि नहीं? हाँ, ठीक है। हम आई अब ये चालू कर दे मशीन, और ओकरे बाद हम चला जाब। हम कहत ही पाइप बिछावे के रहन है, तो हम उस बतिया कह सकत रही, और जौन हियाँ तू आके एक घंटा बैठ के बतलात, हमका बेवकूफ समझे है का तू? पानी कहाँ जाती है? देखा पहले मशीन देखा, पानी कहाँ जाती है? के देखे? अपना तो घरे बैठी बाटू। उ तो देखत ही जौन पानी देखा जाता है, पानी देखे के बहाने अउबे, यहीं बैठ जाबे 2 घंटे, नहीं बतला के घरे जाबे, कहबे हम तो खेत बेरावत रहे ही। अरे चली यार, तू बतावत यार। हाँ, बेचारी है, बहुत सीधी है ना। ए भौजी, हम कहते बे 2 दिन पहले का वजह इनका सब खेत भरा रहा, अब कौन खेत सिंचाई, मतलब सिंचाई करे आया है? इतना तेज हचकचा तोका खींच ना ले हुआ बनी। अरे हम सोचे तो है बहनिया, ये फुफकार मार दिया है हमका। फालतू बोला जी ना ठीक होए ना, बताए देत ही। अच्छा जा घरे, ठीक है ना? हम घरे ना जाब, तू जाबे घरे, हम यही रहब अब। और तू ओका आज के बाद इनके लगे देख लेना, ठीक होए ना, बताए देत ही। अच्छा, चलिए, यहाँ कुछ हो गया, दे कुछ होए ना कह के। का करे आग बतलात हा, तू बताओ, कौन जरूरत यह है? पानी मांगे उनके भैया आ सकत हैं कि ना, उनके माई आ सकत है कि ना आ सकती? फिर वह बात दोहरावत ये, जब एक दांत 10 दांत कह दिन, भाई सार कहे ना ने। अरे तो पैपिया बिछाए के चला जा, खेतवा सींच दे, उनके घरे उनके कहे क्यों ना तो? हाँ, यार, बेचारी तनी, मतलब, पानी मांगे, तोहरे सब जनी के बाद दुनिया भर के का होती, केहू कुछ कह दे, बस नोचे लगबू। अच्छा, चला तू घरे। हाँ, जा भागा तू घरे। रुको, आए। चला तू घरे। जा, हम ना जा। काहे के ना जा, जा? हमार मन ना कहता है। काहे मन ना कहता है? फिर उनका इंतजार है का? भौजी, हम आवत ही हैं। कहाँ तू चला अब? ओ, देख ली पनिया कहाँ तक पहुँचा है। जा जल्दी देख के आवा। जौन पेरुआ से मुँह लेके तोहरे हमरे बारे में उल्टा सीधा कहा था ना, ऐसे कबो जिंदगी से हाथ धोए लेबू, तोहका सब बताउ देते ही। उ काहे का? समझू ना, ऐसे दूसर के लहवावत रहे। जब हम अपने जगह सत्य है एकदम का कहती, ईमानदारी हमरे इतना कूट कूट के भरा है, वो मूसर से साल नहीं किया है, झूठो ना बोले हम। जान दिए ना, भगवान जब हमका यहाँ भेजे हैं तो ईमानदारी कूट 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 खूब भरे हैं हमरे अंदर। अच्छा, ईमानदारी कूट के भरी है, ठीक है, लेकिन जौन आधा घंटा से बतलाता, उ का बाटे फिर? पानी मांगे आ रही, लेके चली जाती फिर ना पूछ के। तो पानी कैसे लेके चली गई, बताओ जी? पानी तो ओका सींचे का खेते में, कैसे लेके? अरे, हम कहा तही पनिया मशीनिया खाली है कि ना खाली है, पूछ के चली जा सकत रही ही, का करे बैठ के बतलात यहाँ है? असल में बता, हाल चाल थोड़ा बतावे ला कि कहीं मतलब शादी ब्याह में पड़ा है, कहत ही थोड़ा बहुत मतलब मदद किया, ये सब का चला ठीक है, जौन होए दोनों पतरी का मदद करब और का। हाँ, कहाँ से तू आज पैसा के पेड़ लगा है, हिलाए लेबे, पैसा गिर जाए, ले जाए दे उनके बियाहवा में की। नहीं तोरे नैहरवा में जवन जा तो हम लगाई सफेदा के पेड़, वी वी कह के। हमरे नैहर के ऊपर जाए जे ना ठीक होए ना, बताए देत ही। तोरे नैहर के ऊपर ना जाए कह के। चल अब सीधा घरे। ई करत हाँ। मुँह तो ऐसे बनावत की है जैसे भैंस पिछवाड़ा। हे, हे, रुका। का? कहते हमरे भैया से का बतियात रहो? कुछ ना, वही कहत हन पनिया करे के रहा ना। अब हमसे बहाना ना बतावा, हम सब सुने ही। उनके पीछे न रहा कर, समझू कि नहीं? वो सही मनई ना है यहाँ। हमका देखा, हम बहुत सही है, आजमा के देख ले चाहिए हमका। देखत ही। अरे सही सही दिल से आजमावा। अब दिल से कैसे आजमाई? अब तो कब इहो बताए खोए? हाँ। जैसे उनसे बतियात रहो, वैसे हमसे बतिया के देख ले। दो चार दिन ट्राई कर ले, पहले का आवत ही, पहले इस्तेमाल कर ले, ओकरे बाद विश्वास करा। का हंसत गया? सही कहत ही, मजाक नहीं। ठीक है, अब तुमसे बतिया। नंबर ले देबू कि हमार लेबू? ला हम देत है। लगवा खोले दे। हाँ, खोली दे। ला। गलत तो ना दे यार। एकदम एक नंबर नंबर है। चलो ठीक है, रात में फोन करब फिर, ठीक है? ठीक है। लेकिन हमरे भैया के पीछे छोड़ देहू। हाँ, अब उनसे ना बतियावे। उनसे बतउबो जिन करू कि हमसे बतियात हो, ना ठिकाबो ना करे। ठीक है। नहीं तो हम सबको बता दे पूरे गाँव में। हाँ, ठीक है ना, बताउब कहते हैं। ठीक है, जा निकला।